ए मोटकी, मोटकी, तैयार भए कि नाही? ई मेहरारू जब नैहरे जाए के होत है, तब 10 घंटा सजत पहिले। का चोकरत है हो? माने हम ढंग का तैयारो न होई? ना जानी का कब से मोटकी, मोटकी, मोटकी गोहार लगाए हैं। चार मनई अइहीं हुआँ, तो माने हम ऐसे चली जाई? रखौनी बांधे जात हो कि चार मनई हुआँ देखावे जात हो? गाँव भरे के लवंडन के जात हैं देखावे। आपन भलमनसी चाहा तो चुपाए मारे रहे, अपने ये सबके मत समझा करे। अच्छा चल बैठ, और हाँ तनी संभाल के बैठे साइकिलिया पे, कहीं टूट न जाए। कैसन साइकिल पे बैठी? मोटरसाइकिलिया काहे नहीं चलत है? साइकिल से तो हमार बेइज्जती करावे ना। हाँ हाँ, काहे नाई? मोटरसाइकिलिया तोहार दादा दे रहे हैं ना, देखत नाई है पेट्रोल का भाव कितना बढ़ गया बा। चला कोई मनई नहीं, चुपचाप साइकिल पे बैठा, बैठ साइकिल जल्दी, नहीं तो हम जाबे नहीं करब। अब चलबा कि ऐसे खड़ा रहबा? तो बैठ रे पहले मोटकी, तब हम बैठब। भैया मोरे, राखी के बंधन को ना भुलाना हो भैया मोरे। इधर मोटकी, चुपचाप तोके साइकिल पे बैठे को बैठ, नहीं उतर नीचे उतर। रास्ता भर भैया मोरे राखी के बंधन को न भुलाना। बहना ने भाई की कलाई में राखी बांधा। मारे में एकदम कान खाई ले भाई, दिमाग खराब कर देता है रास्ता भर, कुछ सोचे समझे नहीं देता हमके। का यार तोहके मरचा लग गवा? बहुत तोहके खराब लागत है, नैहरे के बात कह दे अपने भाई बापे के तो। मरचा लागे तोहरे अम्मा के, हमके मरचा उरचा नहीं लागत, समझू? तब काहे बरी गए? गाना गावत है भैया के बारे में तो। अच्छा, तोहके गाने गावे के बा, तो जा वही पेड़ के नीचे बैठ गया, खूब गावा, भैया के नाम का माला जपा, और हम अपन साइकिल मोरी और अपने घरे चली, ठीक है? ये नहीं तो, इन्हीं के नोखे भैया हैं, दे के चवन्नी नहीं, चारो आना सरवा भाई न दे, नहीं, मारे ही रास्ता भर, माँ खोपड़ी खाए हैं, बहना ने भाई के कलाई में राखी बांधे, दत्त तेरी बहना की। फिर तोहार दिमाग खराब होइ गया। कहि देत हई, त्योहार के दिन दिमाग जिन खराब करा। कवन त्योहार रे? अबे रक्षाबंधन बा है एक हफ्ता, और आज से जाती हैं पलटन लइके। हाँ, आज से टिकी ही हुआ, और हमारे घर आए ले जाती हैं। हमरे घर दुआर नहीं है का? अरे हमरे चार भाई बहन, सबके व्यवस्था न करे के पड़े। अब चला जल्दी, अरे बाजार में मिठाई लेके है और रक्षाबंधन लेके है। अच्छा, तो अब यह मुसीबत है। चलो कौनो बढ़िया मिठाई के दुकान पे रोका, एकदम वीआईपी मिठाई लेबे। हाँ? वीआईपी मिठाई? ई का यार? ई कौन मिठाई हो? हाँ, हाँ, हमरे बाबू तो कबो नहीं खान वीआईपी मिठाई। मर गयन, तरसत रह गयन, लेकिन कबो पान नहीं मिठाई। सिर्फ गुड़ छोड़ के, गुड़ खाएन, पानी पिएन, बाकी कलाकंद रसगुल्ला का हो नहीं जनते। और ये वीआईपी मिठाई खरीद के अपने भैया खियाही, हमरे पैसा के। तब केकरे पैसा खरीदवाई? कौनो और मनसेधू हन का हमरे? हाँ, हमके नहीं पता, तोहरे और मनसेधू हन कि नहीं, अभी तू जाने। हाँ, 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 हम ई कुल नहीं जान सकी, हम का तोहे रखाई देता? चला चुपचाप बढ़िया मिठाई खरीदा, समझा? का पाबू तू रक्षा बन्हाई? 21 रुपया? हैं, 21 रुपया पावे के है इनके, चार जने बाहेन। 125 रुपया ना होए और चली हम 1000 का मिठाई खरीदी। हैं, बतावा, बनवारी के पैसा ढेर बाढ़ा है क्या? हमरे यहाँ पैसा का फैक्ट्री हो का? पेड़े फरा था पैसा, ले चली लुटाई सारन के। और देही का ससुर है, खाली 21-21 रुपया। तो का हम कमाई जात ही का अपने भैया हरन से? नहीं, कमा जिन, लुटावा। बनवारी ससुर तो सरकारी नौकरी में बटवाई के हन, रेलवे में बाही ना, लुटावा खूब पैसा। हाँ, चला चुपचाप बालूशाही खरीद ले एक पाव, और वही में इकट्ठे खिया दे सारन के। इतना महंगाई हो, देखत नहीं बा हो, पैसा बचावे के चाहे, 1 रुपया लगे ना रहे कि उसार दे ना। हम ना, हम रसगुल्ला लेब, कलाकंद लेब, समझा? कलाकंद खवाई ही, रसगुल्ला खवाई ही, खाए लाए मुँह बा तोरे भैया उनका। कहूँ 4 आना धरे नहीं हाथे पे सारे, कहूँ बात नहीं कर then phone करके। तू जाती है रसगुल्ला खियावे सारन के। रुका, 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 यहाँ बाजार आए के बाद रक्षाबंधन के। रुका, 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 ये मिठाइयों दुकानियों बा है, बढ़िया मिठाई देखात बा है। ये रक्षाबंधन ले ले और मिठाइयों ले ले। हैं, रोका, रोका करे हैं, चढ़ा दे मनई के ऊपर का? जहाँ साइड मिले वहीं न रोका, मिठाई देखे हैं कूद पर। हैं, नहीं तो जा कूद पर मत जा, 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 जा कूद गया। हाँ, जा उतरा, बालूशाही खरीदू खाली बस। हाँ, और ज्यादा पैसा मत खर्चा किहू। इतनी ही बतावा, हमार पर्सिया गायब है। अरे, कहीं ते हमार पैसवा तो नहीं चुरा के लेके आए हैं? पता चला ढोई ढोई कुल दे दे नैहरवा में। तू तो रक्षाबंधन मनाबू और हमार का होए? अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। कितनी नीक नीक राखी हवे। कवन लेई, एका लेई कि एका लेई, कवन लेई, कवन लेई, समझे में नहीं आवता। अरे सब लइला, अनिल अंबानी के मेहरारू न हो। अरे तोहके पैसा कहाँ कमी बा है, सब उठाए चला। हे, सही सही बतावा, कवन लेई? इहे चांदी वाला ले ली का? कहा थे ये चनिया वाला ले ली का चार ठे? अरे चांदी वाला लेबू, बेइज्जती ना होए गाँव में। वही हीरा वाली ले लगी, हीरा मोती वाली, वही जवन हव डब्बा में। सोना हीरा मोती लागी, चांदी के कवन महत्व बा? ले लो वही चार ठे। अरे सही सही बतावा, चांदी वाला ये ले ली चार ठे? अरे हमार मुन्नी, हम कौनो झूठ नहीं बोलत है। हीरा ले ला, कौनो मोती ले ला, चाहे चांदी ले ला, पैसवा तुहिन के दे के है, हमके ससुर कहाँ दे के हो? हम तो नौकर अस खड़ा है साइकिल लेके, अपन शॉपिंग कर ला, बैठ जा, हम ठेलत ठालत लेके चली। का कहा? पैसा तू ना देबा? आप कौन पैसा? कैसन ऐसा, कैसन तैसा? हाँ, हमरे पास फूटी कौड़ी तक नहीं है। कल से हमार पर्स हैरान रहे, जेबा में रखे रहे हैं, उम्मा से 250 रुपया गायब रहा है। पर्स सहित पैसा गायब कर दिए हैं। तो हाँ, हम का करी? अपन खरीदा, ले जा, राखी बांधा, मनावा खूब धूमधाम से रक्षाबंधन, रसगुल्ला खरीदा चाहे कलाकंद। हाँ, हमसे कोनो मतलब नहीं भाई। अब तू हमार फिर से मूड खराब किया बाजार में। हाँ, हम तोके बताई देते, बालूशाही भरे कम पैसा ले आई बस। बालूशाही खरीद लम मनई ने, वो एक पाव, आधा किलो नहीं। ओकर फोकट के पैसा हमरे पास नहीं हो, और वह डब्बा वाली ले ले राखी, जवन 2 रुपया का आवत है। हमरे अम्मा उहे ले जात रही, हमरे मामा के बांधे। हाँ, हमरे अम्मा से तू ढेर नहीं किया है का? वह 2 रुपया वाली राखी ले लेत रही ना, और बालूशाही ले लेत रही, जलेबी ले लेत रही, चली जात रही, भाई के राखी बांधत रही। हम 2 रुपया वाली राखी ना लेब, बालूशाही ना खियाओ अपने भैया के। हाँ, अच्छा, बालूशाही ना खियाओ अपने भैया के, त का खियाओ? कलाकंद, रसगुल्ला, राजभोग खियावा? हऊ उनकर बहिन, हऊ ना एयरफोर्स में, उनका जीजो तो हैं, प्रधानमंत्री के PRO हैं। अरे, कौनो बहिनी, तू गरीब घरे का थोड़ी ना हो। नौटंकी ज्यादा मत कर, जावा देखा ATM बा, पैसा निकाल के लेके आवा। ATM? आज तक हम बैंक के मुंह ना देखे साला, और हम ATM चलाए पाओ? हमरे पास ना ATM हो, ना Paytm। और ई जौन बैगिया लटकाए हो, ई कौन बैंक से कम हो? अब खोला चाहे ना भाई, देखा, मार रुपया रुपया है। हम एहमन का पैसा ना निकालब, समझा? हाँ? दूसरे काम बिदा रखे है, समझा कि नहीं? तू इतना चालाक बाहू, अपने बैग से ना निकालत हो, तो का हम चूतिया नजर आवत है? चलिए अपन बैंक खाली करी, जीरो बैलेंस कर डाली, हैं? मांगे तब तो हमें पैसा देबो, बीड़ी पिए खातिर। ये बतावत है हमका, पैसा निकाल के दे दिए अपने भैया के खियावे छेना रसगुल्ला राजभोग, और हम मरी कोयरा बिना नून चाट के हम रह जावे, खाली कह के दे दे इनके भैया की, इनके भैया सो जावे हम। जा चुपचाप, जवन तोरे हैसियत होए, जौन तोहे खरीदे के खरीदा। हाँ, हमसे मतलब नहीं है, और हमसे बार बार कड़कड़ कड़कड़ इड़ी किड़किड़ की अंग्रेजी मत बोलो। ठीक बा, तू बहुत बोलत है ना, हम खरीद तो लेबे करब, लेकिन घरे चला तू, तब तोहे बताई थे। हाँ? का बतौबे रे हमके? तोसे कम है क्या? तै हमके बतौबे तो हम तोके ना बताऊ? ठीक है, अच्छा रुका तू, तोहे बताऊ वहाँ। भैया, भैया, एक डब्बा दे दे रखिया हमें तो। भैया हो, ए हलवा भैया, तनी 1-1 किलो रसगुल्ला दे देता, सफेद वाला। शाबाश, एके कहत हैं शेरनी, एके कहत हैं पैसा वाली। अरे भैया, 1-1 किलो नहीं, 2-2 किलो दा की। अरे जन के इनका भैया खाए लपर लपर की, एकदम गपर गपर खाए रछतन मतिन की, 2-2 किलो दा भैया दा। अच्छा चुपाई मार के सीधे खड़ा रहा तू, बताई देत है। अरे भैया, हम तो खड़ा है, हम कहाँ बैठे थे? अरे मिठाई वाले भैया, एके साधारण मत समझिए, बहुत पैसा वाली मेहरारू हो। ए, एक मांगे तो दुई दा, एकरे लगे पैसा कमी हो नहीं। भैया हो, इनके कहे दे, 1-1 किलो रसगुल्ला दे दे बस। अरे चुलबुलवा माई, बेइज्जती ना होई नैहर में तोरे? सब का कहीं, 1-1 किलो खाली राजभोग लेके आए हैं, कितनी बेइज्जती हुई मालूम है कि नहीं? अरे कितना टेंशन लेते थे, ले ले 2-2 किलो ले ले। अब सार राम लोग हैं खेवा, देखा बनवारी के पैसा लूट लूट के या कुल निकलत है भाई, निकलत है। मैं तो सोची यार, संझा के रखी 500 रुपया पर्स में, सुबेरे 150 हो जात रहा। तब भाई भैया हम सोचे कि कुछ लफड़ा है। क्या देखा भैया, डायरेक्ट डायरेक्ट ट्रांजैक्शन होत रहा, लेन देन हमरे पर्स से निकल के सीधा बैग में आवत रहा इनके। ओहो, रसगुल्ला खाए बिना पैसा जमा करत रही और साथे में इनका मइयो खाए गपा गप गपा गप। और सरवा यहाँ हमें महीना भरे में बासी जलेबियो नहीं नसीब होते और हमरे पैसा से इनके नैहरे वाले खाई रसगुल्ला। खा भैया खा, खा खूब खियावा नैहरे वाले के। तोहार पैसा नहीं हो समझा? हाँ हाँ सही कहा तो, हमार पैसा नहीं हो। अरे तोके अमेरिका के राष्ट्रपति भेजत हैं पैसा ना, उन्हीं पैसा हो। अरे घर चले के है, खाली खरीदबे करबे दिन भर। बताओ ज्यादा तोके खरीदे के शौक होए तो हम ही अपन खटिया बिछाई और लेटी उते खरीद संझा लेही। जितना तोरे दम होई पैसा होई खरीदा खूब रात लेही। चला भाई, खड़ा रहा चुपचाप। चला जल्दी, जल्दी, जल्दी चलावा। का कहू? तेज चली? का हमरे गोड़वा में मोटर फिट है का? हाँ बतावा, हमरे गोड़वा में मोटर फिट है का? और ज्यादा जल्दबाजी होई ना तो उतर ला और चली जा पैदल ही। भागा फन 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 दौड़त कहीं। बहुत तेज तो तू दौड़बो करत हूँ। और नहीं तो अब तू चलावा और हम पीछे बैठी कैरियर पे और धोती सटाई लो ऊपर और मारा धड़ाक से पौड़ी, चले लगे साइकिल सन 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 सन। चला 80 की स्पीड में, एक्सीडेंट हुई चाहे जवन हुई, हमके का लेवे देवे का। अरे वाह, अरे वाह, अम्मा घर आई गए, आई गए अम्मा घर। आई गए हमारे अम्मा घर, आई गए। अरे यार, सांस फूले लग मर गए सरवा। ए सरवा की रक्षाबंधन, दिवाली, होली के हो जाता हमार मौत। अम्मा घर आई गए, ऊ लू लू लू, आई गए अम्मा घर आई गए। ए रोका, रोका, जल्दी रोका, अम्मा घर आई गए, अम्मा घर आई गए। हाँ? अरे बाप रे, अरे बाप रे, गिरा थे, गिरे, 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 गिरे साइकिलिया से। अरे रुक जा मोटकी, रुक जा, रुक जा, खड़ा कर थे साइकिलिया, कूदे जिन, कूदे जिन। अरे माई रे, अरे माई उठा, माई रे, गिर गया, गिर गया, टूट गया। अरे मोरे माई रे। धत तोरी मेहरारू की, कब का कहा थे, हाँ, कूदे जिन, रुका थे, रुका थे, लेकिन कूद गए। माई के देखने त कूद पड़ी ना, कहा थे, रोका थे, रोका थे। हम का करी, गिर के मरा भी। अरे मोरे माई हो, टूट गया अरे बूढ़ा, तू तो एकदम पक्की झूठी निकलू। तू हमार सास हो कि हमार दुश्मन? देखत हो, हम साइकिल बैठी है, तब से कूद परी, माई घर आ गया, माई घर आ गया, और तू तब से हम बिट्टी आ गया, बिट्टी आ गया, बिट्टी आ गया चिल्लात हो। त ला तोहार बिट्टी कूद परी साइकिल से, एमा हम का करी? वाह रे बूढ़ा, जब तू ऐसे तोहार बिटिया कैसे, तब तो हमके ऐसे नाच नचाए बहाई। देखत ही हैं, तब वो कहत हैं कि देख ढकेल गया। जा बूढ़ा, मरक जोगे आ गई हो, लेकिन झूठ बोले नहीं छोड़त हो। झूठी बुढ़िया। ए माई रे, हमके उठाई ले। पता नहीं का खाए के तू एके पैदा करे रहो, हमेशा गिरत रहत है नून एक बोरा यस। जहाँ देखत तहाँ वहीं गिरत परत भरात रहत है। 1 कुंटल के है, उठाऊ में बड़ी दिक्कत हो जात है के। ए बेटवा, चला कम से कम पानी तो पी ले, हमरे बिटिया गिराए है। हमें पानी वही रहे दे बाद में, पहले इन्हें उठावा, जौन गिरी हैं भुइयां। हाँ, इनके ना उठाबू का? कहा तो छोड़ दे इनके, तो कब पानी ना पियो, पनिया पीबे करब। 10 किलोमीटर खींच के बोरा चला आए, बतावती है, ढकेल दिया। चला पिया पानी, बहुते प्यास लागो है।